ले आओ भैया, ले आओ, ई वरिया धरो पेड़वा तरा, ले आओ, चला आओ भैया, चला आओ। अरे भैया, संभार के, संभार के। अरे सोच करो भैया, यार, सोच करो, नहीं गिर जाई बेटा हमार, टूट जाई दादा। हाँ, हाँ भैया, सोच के ध्यान, सोच के ध्यान, टेंशन आओ ना, कुछ नाहीं होई बेटा का। अरे भैया, नाहीं जाने, हमरे बहुत मेहनत के खून पसीना का कमाई हुए, अगर जब टूट जाई बेटा के ना, तो जरा हमार परनवा निकल जाई। ई नाते कही तो संभार के लायो भैया, संभार के। हाँ, हाँ भैया, कुछ नाहीं हो पाई तोहरे बेटा का, बस पहुँचे वाला है तोहरे जगह पे। हाँ, हाँ भैया, बस, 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 ई धई दो, धई दो, ई बेटा, बहुत अच्छे, बहुत सही जगह धरा है, ई धई दो। ठीक है भैया, अब हम रखाई लिहन बेटा, अब हमें चले ही दियो। ई का हुआ झिनकनवा का बप्पा? बेड, बेड हुआ रे मटकी, बेड। आज मैंने, ए मटकी, ओ, आज मैंने, आज मैंने, हाँ, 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 आज मैंने। अरे तहजुर पुताऊ, आज मैंने, आज मैंने किया है, कुछ अगो बलबो? हाँ? अब तो सुन रे मटकी, आज मैंने, हो, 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 आज मैंने, आज मैंने अपने लिए स्पेशल बेड बनवाया है। ये आपन बेडा हुआ झिनकनवा का बप्पा? आज मटकी, ये आपन बेडा हुआ। आज से हमहू तुहू यही पर सूता जाई, एकदम आनंद से। ए, ललकी दखिनैया, ललकी दखिनैया रे। अरे झिनकनवा का बप्पा, आज से हमरे ही बेडा पे सूता जाई। हाँ रे मटकी, अब कौन झूठ बोले वाली बात है? अब बेटा तो अपने घर ही आएगा। हम झूठ नाहीं बोली था, आज हम फुर बोली था, फुर। सही पे आज से हमरे ही सूता जाई। ए ललकी दखिनैया, ललकी दखिनैया रे, ए तू ना चुटिनिया भतार काटिन, कहाँ रह गई रे? कहाँ नहीं सुनत हियो? जौन काम वाम करत हुआ छोड़ के जल्दी से आओ, जल्दी से आओ। झिनकनवा का पप्पा बहुत बड़ा सरप्राइज लेके आए अम्मा कत्ती, आओ जल्दी से। आई था हमार बड़की जीजी। का हुआ जीजी, कौन सरप्राइज ला है बड़े जने? अरे आइबू दूनो जनी, तब तो देखबू। ई हुआ सरप्राइज, देखा, झिनकनवा के बापा हमरे कत्ती बेड लेके आए हैं, बेड। अरे फूरा हो बड़की जीजी, ई तो फूरा लेके आए हैं बड़े जने बेड। अरे वाह बड़की जीजी वाह, हमरन का हुआ खटिया मचिया बदा हुआ था सूता बैठक जिंदगी भर से। आ तू उन सके चौकी बदा नाई भाई, आ तू बेड पे सुतबो बड़की जीजी, बेड पे। हाँ रे ललकी, हम बेड पे सूतब आज से। हे बड़की जीजी हे, वैसे हमरे उनका जीवन में कबो बेड सेट पे बदा नाई भे बैठे का। वह खटिया मचिया, वह खटिया मचिया। त जीजी हा, तारे ही राज पे राज कैली जीजी, 10 मिनट खत्ती हमरे सब बैठ उठ जाई तारे बेडा पे। हाँ जीजी, हमरहू बहुत मना कहा था बेडा पे बैठे का, बैठ लिया जाए जीजी। अरे तो ललकी दखिनैया में पूछे वाली कौन बात है? चल, चल, हमरे तीनों मिला बैठा जाए, चल। हाँ, चलो बड़की जीजी। या झिनकनवा का बापा, तनी साइड आ जाओ तो, हमरे सब उठ बैठ के देख लिया जाए बेडा पे। हाँ, हाँ, मटकी, काहे नहीं, बैठ, बैठ तोरी कुल। या बड़की जीजी है, हाय देखा पौआ, पौआ कितना नीक लागत है, सुंदर लागत है। एकर डिजाइनिया देखो, कितना बारीकी से बनाइस बाटे बेडा वाला, जैसे राजा महाराजा का बेड लागत है बड़की जीजी, राजा महाराजा का। हाँ रे ललकी, अब राजा महाराजा वाला तो बेड हुआ करे। अब बड़की जीजी पे सुती है, तो हम रानी, अब बनवारी हमार राजा, तब है ना राजा महाराजा। ए बड़की जीजी है, एमे शीशा जैसा लागे के रहा, लेकिन लगवाई नहीं का बड़े जने। काहे झिनकनवा के बापा, शीशा काहे नहीं लगवायो? अरे मटकी, मूड़ी के पगले, शीशा फीसा नाई लगवावे के चाही। कहूँ रात बिरात फूट फाट गए, आँखी वाँखी में धस गए, तो वो एक ठो बवाल पैदा हो जाई। इसे हम कहन निडर होई के अपने बेड पे सूता जाई, हमरे सब निडर होई के, बिना कौनो डर के, इसे नाई लगवाए शीशा फीसा। सही करे झिनकनवा के बप्पा, बहुत अच्छा करे शीशा नाई लगवाए, वैसे भी बहुत सुंदर लागत है वैसे बेडा। बड़की जीजी, तो यहरिया आ जाता नहीं, हम उहरिया देख ली ता, उहरिया देख ली कौन मेर के है, कौन मेर के नाई है। या बड़की जीजी, एपे कथरी बिछाई लिहो, बढ़िया के, गुदगर के, अही पर सूती बड़की जीजी, बहुत मजा आई। अरे ललको, एपे कथरी का कौन जरूरत है? एपे गद्दा बिछाई जाई, गद्दा, गद्दा खरीदवाए हन। अभी लाए ना आई, अब बस अझवा भरे में लेके आई गद्दवा, तब बिछाई आ गुदगर के सूतब। पूरा झिनकनवा के बप्पा, तू हमार सपना पूरा कई दिया, सपना। का ललकी दखिनैया? का बड़की जीजी? सूत का देख ले, सूत का। बैठे बैठे कचाई गए हो, पे सूत जा बेडा पे। दिया। हमहू जाई था सूता। अरे रे मोरी मैया, लाई बिटिन, लाई बिटिन, ने तीना भतार काटिन हमार बेटा। या दखिनैया, उठरिया हमरे ऊपर से टूट गया कमरिया हमार। या ललका जीजी, उठे का हालत में नाहीं हम। रे बाप रे बाप, नाहीं जाने रहन, नाहीं जाने रहन कि इतना बड़ा कीमत चुकावे के पड़ी ई बेड पे सूत का। आह, आह, घुसर गवा गई बेडा में, घुसर गवा गए रे दादा, टूट गए, टूट गए बेडा। लाई बिटिन तीना भतार काटिन हमार बेडा, लाई बिटिन। इतने मेहनत से बनवाए रहन ददाई, अब हम का करी दादा रे दादा, कौन हन का करी? मने का तो मार डारी तीनों मिलिन के गटैया दबाई के मार डारी। अरे उलरत रहीन तीनों भतार काटिन हमरे बेडा पे, उलरत रहीन त टूटी नाई। हम जानत रहन कुछ ना कुछ जरूर होई, लेकिन हमहू खुश में रहन भाई, कहन चलो सूत बैठ लियो, मने हुए मने इंसान का नाई मारे के चाही, लेकिन नाई जाने रहन तीनों मिलिन हमार मिलकर बेडा तूर दिहैं, वो आज आ जाए। या झिनकनवा के बप्पा, गुस्साओ ना, बेडा मजबूत नाई रहा। तू त मजबूत रही मोटकन्ना, तू त मजबूत रही, तूर त डालियो, तूर डालियो। हमरे मेहनत के पैसा कुल डार तो कई दियो बैठे बैठे तीनों जनी मिलके। या बड़े जने, हमरन का कौनो गलती नाई है, कुल गलती है बड़की जिज्जी का। वजनैया नाई थाम पाइस बेडा इनका, वजनैया नाई थाम पाइस बड़े जने हो। ये मना कहा था, पाए जातन कहूँ सोटा तो सटियाई देतन, बहुत तेज गुस्सा लाग है हमरे। हम मिल जात, मिल जात कहूँ सोटा वोटा, तो आज सटिया देतन थारे तीनों जनी का। सटिया बिना छोड़ते नाई, हमार पूरा मेहनत डार कई दियो ना। एक तो उठाई के लेके आए ना इतना दूर से, ऊपर से तहरे तीनों भतार काटा लोग तूर दी, ऊपर से पैसा लगाएन, ऊपर से मेहनत लगाएन। सोचे रहन सूतब, नीबर दूबर शरीर है हमारे, एक तो हड्डी ऐसा ही गा है। खटिया मचिया सूती था तो पता ही नहीं चलत है कि दहिया कहाँ है और मुँहा कहाँ बाटे। वही से बेड लेके आन की लाइके गद्दा बिछाई गुदगर के सूतब आराम से, आराम दिए कुछ शरीरिया के। मारी तूर दी तीनों जनी मिलके, तूर दी। वैसा गुस्साओ ना बड़े जने, तो एक ठो बात कही। कहो, कहो जुल्फा हो, गरहर कहो, भतार काटो, ललकाओ, कहो, कहो, का कहा खाए तू आए? आज जौना अट्टे पट्टे मुँह से निकरी, तौन कहब तोरे तीनों मिलिन कही, तोरे तीनों मिलिन नाई नीक यू। अरे जने, हमरन के कौनो गलती नाई है, बनाए वालन के गलती है। हमें जान के लिपस्टिक का बनाए दिए रहा, सागवान का नाई बनाए रहा, ई से कमजोर रहा, ई से टूटी गए। अब बड़की जीजी का ओवरलोड शरीरिया पाए गए, सह नाई पाए बड़े जने हो। हमरन के कौनो गलती नाई है बड़े जने, बनाए वालन के गलती है, और तहार है। हमार है? ई का कहत रे घुघटारी, हमार का गलती है? ऊपर से हमार सामने वो तू रखी, ऊपर से हमार गलती उठा रखी, का रे तीनों जनी? गलती हमार बताओ, का गलती है? जब खवाए खवाए चार बोदे चार, हाथी नंदन, हाथी आँख नंदन इस बनाए दिया बड़की दीदी का, तो जौने चीज पे बैठी है, तौन चीज तक टूटबे करी बड़े जने। इसे हमरन का कौनो गलती नाई है, कुल बड़की दीदी का गलती है। देखना हो भतार काटो, कितना मोटाई गए हैं रे, कितना मोटाई गए हैं, जौन हमार कुल गलती धरत है। का झिनकनवा का बप्पा, हमार कौनो गलती नाई है, बनाए वाले के गलती है। उ तो कहा दुनिया टूट गए, नहीं रतिया हमरे दोनों जने सूता जात, तब जब खट्टे हुआ तो तू चटिया लागत बड़े जने, उ तो कहा हमरे बचाई दिया गवा गए। कूदत रहियू, कूदत रहियू, कूद लियो ना अच्छा खूब। टूट गए, अब संतोष मिल गए हुए। कूदत नाई रहन हमरे तीनों मिलिन, अंदाजत रहन कि देखी टूटी कि नाई टूटी, अब पूरा टूटी गए। ये झिनकनवा का बप्पा, पूरा टूटी गए। मजबूत तनिको नाई रहा, ई से टूटी गए। तोर का बैठी हो कहा तू मजबूत नाई रहा, दलिद्दरिनियो लोग।